कहाँ जात हो? भाई, ये डंडवा मुँह में घुसेर दे। हेलो कंपाउंडर, कहाँ हा? अरे जल्दी आवा यार, मरीज आवत हा यार। का डॉक्टर? के सब वहीं कहीं आवत हा? का करी? खिचड़ी खाए के रहे। के कहे? के कहे? हाँ। अरे परा रहन लिया आया। तुमका खिचड़ी खाब जरूरी रहन का? अरे खा लीन का, खर्चे बर्चे निकल जात, खिचड़ी का भैया दे दे पैसा। अरे 10-20 रुपया में तू का खिचड़ी खात हा, तू हियाँ देखत ना मरीज आया, लौट जात हा, ताला बंद करके चला गया, चाबी नहीं ले रहा। अरे तहा सहूरो वैसे है, तो लौट नहीं का बैठा रही, तू कर रखी है। कौन हमारा सहूर है? नहीं। कौन सहूर है हमार? फीस अपना लेते 500 रुपया, ओकरे बाद हमका लाइके देते 200 रुपया, रास्ता मिल लेते, कहा थे हमका 500 रुपया दे दे, फीस डॉक्टर लेते, बुराई बदनामी हमार होती है। अरे तो खर्चवा हमार कहाँ चले बतावा? खर्चा तो जिम्मेदार हम थोड़ भाई, खर्चा के भाई तुका जौन पगार दी थे। पगार अबे का 1 घंटा के रोक लेते हैं, जब देते हैं। 1 घंटा का बात है? 1 घंटा कौन पगार होगा? तो घंटा घंटवारी आया का कौनो? अच्छा, बकैती बंद करा, वह ग्राहक आवता, देखा। कहाँ है मुँह लगा? अरे, वही कह के देखा, मुँह नवा दिखाता। हम जाने अंगुरिया में दिखावा था। अंगुरिया में कहाँ दिखाने के नहीं अभी। हाँ, अब तो वहाँ जाने। देखा नहीं, अब तहाँ की आने में जाता है। आवा हो। अरे तू बैठो, बैठो, बैठो। लागत है बचब नहीं। बैठो, बैठो, बैठो। का भा हो? अरे लागत है बचब ना। हाँ? अरे बतउबिया का भा? दिमाग कोई नहीं काम करता है। दिमाग कोई नहीं काम करता है? हाँ, हाँ। दिमागवा और पेटवा से कौन मतलब है यार? पकड़े पेट हा, कहता दिमाग नहीं काम करता है। पेटवा पिराता है। हाँ? हाँ। तबे पेट पिराता है? और का? जौन दवाई दे रहा है, एक्को फायदे नहीं करिस, एक्को माने एक्को आराम नहीं करिस। काहे को? दवाई तू दे रहा कि हम तो खाए केवल बस, एक्को आराम नहीं करे रहे। या पैसा ले लिया। पैसवा तो लेबे कब चाही, दवाई काम करे चाही नहीं। हमका कौनो बढ़िया दवाई दे, अच्छी से अच्छी दवाई। अच्छा। हाँ। कौन नमवा आता है? हमार नाम है अमरजीत। अमरजीत। तो दवाई तुका खाए वाली दी कि लगावे वाली? पेटवा में लगउबे? और का बा दवाई लगा लिया पेटवा में। खाए वाली देते कौनो जहिया पेटवा में जाए तो कुछ राहत होए। कंपाउंडर जा हुए मैं अलवा लावत, देखी इनकी पेटे में बाढ़ तो नहीं आवे वाली है। खाइन पेन नहीं न तो कहाँ से बाढ़ आए? अरे चाही आवे चाही नहीं, हमका चेक तो करे के पड़े। हाँ, चेक कर ले। लाए अलवा हो। तई जल्दी करब। यार कैसे गिर जात हमारा अलवा हो? गिर जात वैसे रखे ना। ई का करता? चेक करते ही। एक तो ऐसे मरा ही और दबावत है गटैया। चेक कर कंपाउंडर। हमरे कुछ समझ नहीं आता यार, चेक करा। बाढ़ आवे वाली है हो। बाढ़ आवे वाली है? हाँ। रोकबे बढ़िया कि ओका जल्दी करा, जल्दी दवाई वाई दिया। कौनो उपाय लगाई का? जल्दी करा, जोन करत हुआ। बांध लगाई का? हाँ? बंधा लगा दी का? तोरे बांधे रुक जे। तब? दवाई लावा तनी कौनो। इंजेक्शन लगावे के पड़े। जा माँ लेके आओ इंजेक्शन। शरीर ये बहुत पिराबो करत है। सब सही होइ जाई। ई ले जानता है, ई दवाई ला, एमा से चार चार ढक्कन अड़ोर दे, ओके बाद फिर पानी मिला के पी जा। केमा अड़ोर देबे? गिलासे में। ई गोरू के दवाई दे जा तू हमका। डॉक्टर, इंजेक्शन नहीं ना? नहीं ना? नहीं है। चला बिना इंजेक्शन सही कर दिए। दवाइया देखता है मत। कहाँ गोरू बांधक दवाई उठाए लाया? अरे वो बंगालिया दी सर। बंगाली हम तुका कहे नहीं जाए कि मेडिकल पर से दवाई लेके आए, सब गोरू बांधक उठाए लाया, का हमका लागत है? अरे मनई जात इनहू का तो होत है, इनहू का अंदर सांस आवत है, जात है। मनई जात होत है गोरू? और का? ऐसा करा ना, हाँ। एक दवाई लौटा दे, हाँ, कह दे हमका इंसान की दवाई द्या, जानवर की नहीं। अरे, उ बंगलिया सार का सब काम करे, उन्हों सब सांस लेते हैं। अरे, तो सांस लेते हो तो ऐसा बात नहीं खाते, भूसा खाते हैं। दिए कहीं ना खाइए। के? मनइवे? नहीं। हाँ। जानवरवे। अरे तो जानवर कभो कभार खात ही उनका। अरे यार, तू पगला गया है? बतावा। अरे भाई, तू सबने छोड़ा, पहले दवाइया देते, आराम होते। आए ही इतना दूर से। ले, ई सिरप ले ला, ये ला सिरप। और कुछ दवाई लिख देत ही, ओकर जाए के ले ला बाहर, पाँच पाँच ठी, और सब खाना खाए के पहले खाए ला। ओकरे बाद का करे? हाँ? ओकरे बाद? ओकरे बाद फिर पहुँच जाए, सोई जाए, आराम होइ जाए, तो फिर चला जा, फिर ये ले हो। अरे भाई, ले लेबे रस्तवा में। हाँ? रस्तवा में ले लेबे। कैसे? नहीं से। फीस ना देबे अब की। ले दवाई का जाके ले ला मेडिकल पे, और खा लिया दवाई, ओके बाद फिर चला जाए, चेक करवा दे। ठीक है। पैसा दे दे, जा, जा। पैसा अब की ना देब। उधार कर दिया? पिछली बार पैसा दे रहे, आराम नहीं भरा। अब की पहले दवाई चेक करब, अगर आराम होए तबे देब पैसा। तू जा हो भैया, तू जा, हम इनसे मिल लेब, जा। ठीक है। जा, जा। जा। तोरे पगार से पैसा कट जाए अगर न देंगे दवाई तो पैसा। अबे मैं 2 महीने के रोके है, बता, बता। 1 महीने के और सही है। दवाइया यहीं पी ली अब की? हियाँ ना पिया दवाई, अपने घर पिया, हियाँ पीबे तो हमार कोनो गारंटी है ना। नहीं मर मुराई जाबे तो फिर पूरा हमार हॉस्पिटल बंद होइ जाए। केतक दवाइया दे आई? पेटे का। तो मरब कैसे फिर? जब पेटे की दवाई दे, आराम होए कि मरब? अरे तो यार, तू जाए घरे पी लिया ना, नहीं कोनो दवाई गारंटी ना आया है। जा, पैसा तो ना दे यार तू। हमका बहुत डर लागत है। पैसा तो ना दे यार। अरे तो लेबे ना पैसवा का? अरे तो यार लेब तो हबे, लेकिन पता नहीं कब दिया तो ओकर ब्याज व्याज हमका थोड़ो लागे, का जाए दवाई घरे पे आया। जा यार, दूसर मरीज देखी। जा तो वही, लेकिन अगर आराम ना होए, देखिया फिर। ए कंपाउंडर। हाँ। जाए के का दवाई वापस कई के, हाँ। अब की मनई वाली दवाई लेके आ। जानवर सस्ती मिली रही दवाइया। अरे तो जानवर की दवाई सस्ती मिलबे करे। का करी डॉक्टर, फिर का दवाइया? पी लिया। अरे लाए मरीज खातिर। अरे तो मरीज खातिर लाया तो का करी, मरीज खातिर लाया, गोरू बछरू दवाई मरीज खातिर लेके आया। अरे बेचारा ये सोचे सैलरी निकल के। जमीन से टपका का आसमान से निकला हो? हाँ? जमीन फाड़ के निकला का आसमान से निकला? यार, हम स्कूल फाड़ के निकले। कहो यार, तो देखाबो ना भाई, कौनी कहीं निकरी है यार। कौनी कहीं नया हो? तोरे टंगे के बीचों कहीं और स्टीलो के टंगे के बीचों कहीं आए। तू पहले बताओ यार, हमका जलेबी बहुत मीठ लागत है यार। जलेबी मीठ लागत है? हाँ, मिठाई, मिठाई आवत है एकदम यार। का बा, तू काहे मुँह पोछे लागे? अरे, बीमारिया में हो का है? और कोनो बीमारी तो ना आया है? नहीं, और कोनो बीमारी नहीं ना, पर ये बात कि हम मेहरारू कानी का डांटत हो। अच्छा, तो ये बीमारी जब जानता खत्म होए तो परेशानी रहत होए तुमका बहुत। परेशानी रहत। तो एक हम दवाई कुछ लिख देता ही, एका ले जाए के मेडिकल से दवाई ले ला, और दवाई ले के ना अपने मेहरारू खवा दे। हमारी बीमारी है कि हमारे मेहरारू के? उनका खवा देबा तो बीमारी ताई ताई से जाइए सारी। ले। कुछ देबे ना? पैसो दे। किस पैसा? लाओ पैसो देबे यार। चल, पैसा यार, बहुत गरीब आदमी है, हम शमशान घाट पर काम करी, शमशान खोदी, गड्ढा खोदी, तो बताया तू कम मुंदे खोद का, फिर खोद दे। यार, इनका सबका यार, कौनी कहीं निकलत हाँ यार, ये सब बतावा, जैसे यार, पता नहीं के मुँह देखे यार, कि एक्को पैसा के बोहनी ना है भैया। डॉक्टर शांत रहा, मामू देखे यार सुबह सुबह। तबे तो एक्को पैसे नहीं मिला आज। उनका देखा, उन्हों खोद देवे यार, पर पैसे ही माफ हो जाए। जा, ठीक है, जा, जा, जा। ये कौनी कहीं निकला था? इसकी कहाँ चापे जाता है? अरे यार, ज्यादा रास्ता अड्डे मारी। कैसे खाई क्या दवाइया है का? सुबेरवा जागे के पहले और समूह कहीं सोए के बाद खाए ला। ई कौन नियम है? जौन तार बीमारी है, वही नियम से तार बीमारी है, वही नाम से दवाई है। एका का लिख के दे सकत है? हमरे भाषा सोए के पहले। का वो गोबर से लीप देते हैं, हमारे भाषा साफ साफ लिखा है का? अरे तो डॉक्टर के भाषा अटे यार, तो कब करे? के का यार फोन आवता है? हेलो, रख फोन अबे, माँ दिमाग खराब बा। इसको पैसा बोही नहीं पाया। हाँ, रखा। की अटे डॉक्टर ही? हाँ? की अटे ही? की अटे? हाँ। हमार मेहररुआ अटे। वैसे डॉक्टर, हाँ। चश्मो लगाए पर जमी थे ना? हाँ, कुछ दिन में फरबो फुलाब करबे। लागत है मेहरारू होती है का हो? कहाँ? वो आँखिया के बटन ही है। चश्मा उतार पहले। मार अब ये खात ना, ये सही देख। ई नान भरे के लौंडा कहाँ आवत है? हैं? नान भरे के लौंडा है एक ठी। हमका लागत है ओके मनसेधुआ का। हमको लागत है। अहो, हमसे तुझे का मतलब है, लेकिन मेहररुआ यार सही लागत है। चश्मा उश्मा, जा हट जा, जा भाग जा। अरे रहा दे, तू बैठा रहा दिया। तू जा पानी लेके आओ मैं खातिर। अरे एक महीने के माँ सैलरी काट लिया बस। हाँ? एक महीने के सैलरी काट लिया, लेकिन बैठा रहा दिया। अपने डॉक्टर खिया ले चलते हैं ना, तो एकदम निकाल जाबू। कौने डॉक्टर खिया ले जाता है? चला तो बता दे। डॉक्टर झुनझुन वाला। गोरू चरावत रहे का पहिले? नहीं। पहुँच गया डॉक्टर खिया? हाँ। ए लौंडे मुनो। बैठा, बैठा, बैठा। अरे राम। का था डॉक्टर साहब, तरह लखा था? का है हो? अरे बैठा है। हाँ, का चाहिए? का करे आया हो? दवाई दिए का है? के का? हमें मेहरारुआ का। कहो, ये तहा मेहरारू है कि तू इनके लड़िका है? ये तहा मेहरारू है? हाँ। उनसे का बात करता, हमसे बात करा। ये हमार आदमी है। आदमी है? हाँ, इनके बार उज्जर होइ गया ना, यही लिए हम हरा कराए दे। जैसे हमार साड़ी है, वैसे इनके बाल है। ये आदमी है, फटा पैजामा है। जबान संभाल के बात करा, ठीक है? आदमी है हमारे। ए लौंडा, कोनो जुगाड़ लगाए के भगाई का? दिक्कत या का कौनो तो? दिक्कत ना है, इनका भगाई कुछ समझ में आवे। अब बतावा। इनका भगाई दी का लौंडो कहूँ? जाए भी लौंडे? कहाँ? ई ले दवाई, जा मेडिकल पर से दवाई लेके आ। जा। जा, जा। का हो? हाँ। तू का छुट्टी चाहत रही ना? कहत रहा हमका यार छुट्टी दे दे, खिचड़ी उचड़ी खाए गए रहा है। अरे तब करे कि अब। जा तू चला जा घरा। अरे रहा दिया। हाँ? रहा दिया। एको महीने सैलरी न दिया। का देख ले यार तू? का भा हो बतउबे कुछ यार? काहे? अरे यार, ई तरह चार मेहरारू आ जा, हम एको महीने सैलरी न दे, बस। हाँ, सही है ये। मेहरारू गोदिया का? नहीं यार। हाँ, तब? अच्छा लागत है यार। अबे तक ना अच्छा लागत। अरे तो मनवे नहीं होत रहे हैं। चला जा, मैं खातिर पानी लेके आओ, बताई हम, तब तक इनसे देखी का भा है इनका। ठीक है। जा पानी लेके आओ, जा पानी लेके। काहे हमरे आदमी के भगा दे, हाँ? बिना दवाइये दे। मेडिकल में भेजे उनका दवाई लावे का, कुछ दवाई कम रही थे तो हम कहें, का भा तू का? हमसे पूछा एको दाई? पूछे तो नहीं तुमसे। हमरे तन बदन में बहुत दर्द है। तन बदन में दर्द है? हाँ। नागिन के दूध ना पीलू? नाही। हाँ। जानता हम बहुत दूर दूर तक का दौड़ी आए, लेकिन कहूँ आराम ना पाए। ले पानी पी ले, सही जाबू। हमका अरे ये दे तू तो, रुका, तू तो पीते रहता, ले पी दिया। नाही, हम पानी ना पीबे। ले पी ले बाहर। रखियो। ज्यादा है बा। ए चुल्लू भरे पानी में चुका सर है का? दिमाग ज्यादा न लगाओ, तू का इंजेक्शन लावे भेजे क्या है? तू जा इंजेक्शन लेके आओ, पहले बताइए हम। जाते, जाते। अब भाई मान ले इंजेक्शन लगावे के पड़े इनके, तो कहाँ से लगउबे? हमारे पास एक इंजेक्शन ना है, एक इंजेक्शन रहा, वो टास टूट गया है। जा लेके आओ इंजेक्शन। अबे ताई तोरे पास पैसा नहीं रहा, अब कहाँ से आइगा? तू हमारा नाम बतावा हुआ। के करेंगे जा बतावा। बंगाली किया जा तू। ऊ जान न दे। काहे के न दे? ना दे। जा दूसरे किया दे दे। का तू मोली जा गिरवी रख दे? ले जा रख दे। आज सवाल है यार बहुत तगड़ा। दोनों जने बहसे करत रहबा कि हमका दवाइयो देबा? तू ऐसे आज सारा दिन बैठी है, देख देख के हम सब बहुत कैले। हम चाहे मर जाई, हैं? नाही मरे काहे देब, हम आई यहाँ तो मरे खातिर। जानता डॉक्टर साहब, हाँ। हम बहुत दूर से आवत ही। कहाँ से? भेटुआ से आवत ही। भेटुआ से? हाँ। और जानता है, बहुत दूर दूर से दवाई कराए, लेकिन कतहूँ नहीं आराम भवा। कतहूँ नहीं आराम भा? नहीं। अब हियाँ आराम होई जे। ऐसे तहां का नाम हुआ? हमार नाम? हाँ। का करबा हमार नाम ना जान के? अरे का पता, थोड़ा बहुत रिश्तेदारी के निकल जाए तो दवाई दरमस में थोड़ा कम होई जाए। हमार नाम जानता का है? हाँ। हमार नाम कंचन है। कंचन? हाँ। अच्छा, वो लौंडवा जो ना रहा, हाँ, इनसे जबरदस्ती शादी करू? जबरदस्ती ना करे ही। हाँ। दिखवारी भय कि वो हमका पसंद करे, हम उनका करे है। और केहू नहीं मिला तोहका? का भा, सही ना है का? इतना बड़ा बटेर है। हमरे लिए सही है। तो तोहरे घर वाले पसंद कैले हैं? और का? अरे बटेर सहा, उनका पाइप डाल के फुलाए के धई दिया, लगाए के भम दे धरे, चिथड़ा चिथड़ा हो जाई, उनका अंडा ऐसा है जौन पता ना लागे कहाँ गए। का कहता है? अरे कुछ नहीं। अबहीं बोलाउब ना तो सही कह देइहैं तोका, देखे में छोट भरे के हैं बस। हाँ? हाँ, देखे में छोट भरे के हैं। काम बहुत तगड़ा करत हैं। देखे में छोट लागे, घाव करे गंभीर। हाँ? तो दिखाता है यहाँ छोट। चला ठीक, ऐसे जानती है, हम कैसे लागत है? हमका का पता तू कैसे लागत है? चला ठीक है, फिर दवैया लावे दिया तो फिर दी दवैया, बाकी अगर चेक कोक करे को चेक कर ली। ना, हमका चेक ना करवावे का है। लाओ हथवा द्या, हथवा द्या, लाओ चेक करी तो नसिया पकड़ के चेक कर लेबू है। हम दूसरे डॉक्टर। हाँ। दवैया नहीं मिली। दवैया ना मिली? हाँ। का कहे? कहे अबे नहीं ना। भले चलाया, बहुत हमका परेशान करे हैं। कहे परेशान करे है डॉक्टर? चेक नहीं कर सकत है? अरे यार, यही खातिर तो हम कबे से इंतजार करते ही कि हम तो चेक कर ली, लेकिन यार केहू रहबे ना है भाब, तू आई गया, चलते चेक कर ली। हाँ, चेक करा। लावा, हाथ लावा। ले, आप चेक करा। ये तो यार दुई नारी चलती है एमा। हाँ। ये दुई नारी का बा? दुई नारी के मतलब नहीं समझते, बियाह भैया है? नहीं। हमका दवाई ववाई के बारे में ज्यादा पता नहीं ना। हाँ। इन्हें से पूछ ले जौन पूछे के हुआ। इन्हीं से? हाँ। कहाँ याद आ? का बा? भाई, आइए, डंडो मुँह में घुसे दे। यार, बहुत तीखा रहा। बैठा यार। का समझे, इनका छोट जाना था का तू? बहुत बड़ा है, हमार आदमी है। तगुआ ने सा जैसे मार खाए ले जा। मारब के मार खाए ले। हाँ, तो मार ना खाया यार, चला बैठा यार, इनका दवाई चेक न करी फिर। हाँ, चेक करा, दूरिन से चेक करा। हाँ? दूरिन से चेक करा। तो यार, दूरी से कैसे चेक कर पाऊँ हम? हाँ, वही ठीक है, चेक नहीं करते हैं। हाँ? वही ठीक है, बैठ के चेक नहीं कर सकता, हाँ? यार, आला ओला लगाऊ भाई, हाथ होथ पकड़ब तबे समझ में आए। एक दाई पकड़ा जात है, बार बार ना पकड़ा जात है, पकड़े तो रहा है। हाँ, तो बहुत नरम आए। नरम है तो बार बार पकड़बा। और का? कहो, पैसा वैसा लाया है दवाई खातिर? नहीं। नहीं लाया है? नहीं। तो हियाँ हम फ्री में बैठा ही दवाई दिए खातिर? हाँ, तीन चार जने के देखिन दे दे हा। अरे, तीन चार जने के दे दे, हमारे रिश्तेदार रहे हैं, ऐसा है ना, तू 1 घंटा खातिर चला जा, ताए दवाई के पैसा ना लागे, जानता है? जा। कहा मतलब हो का है? हमार हाथ नरम है, इनके नाही। का बा डॉक्टर, नरम गरम करे यहाँ? टपक पड़ा तू। का भा? इनका समझा ले, नहीं जौन उबुक तुबुक रखे हैं ना, बहा देब हम सब। जौन बना बाटे डॉक्टर चड्ढा। चड्ढा डॉक्टर ना, डॉक्टर झुनझुन वाला। बहुत इनके मैसेज हुआ है। कब से बदल गया? कब से बदल गए? हाँ। डॉक्टर झुनझुन वाला ही इनका बतावा हो। वो कैसा रही था बियाह हुआ? हमार बियाह हुआ। का नौना बताए रहे हैं? इनके? हाँ। डॉक्टर झुनझुन वाला। अच्छा, हम साथ में भुलाए गए रहे। नहीं, भुला ना जा तू। ठीक है? ठीक तो है ना, महू ठीक है, तू ठीक है, इनका कहा तू तलाक उलाक देवाए दे तू। कहो। नहीं भैया, हम तलाक ना देबे, वो हमरे लिए ठीक है। कहो, हे। देखत ना है, एकदम बढ़िया से चश्मा है, टोपी है, बाल है, इतनी बड़ी हॉस्पिटल है, सब तोरे नाम लिख दे। लेकिन हमका कुछ नहीं चाहिए। हाँ? कुछ ना चाहिए। कुछ ना चाहिए? हाँ। हमका तोहरे ऊपर तरस आवतिया है। काहे का? ई सब हमरे पास है। तो का करे हमें लगे लेके आ जाते? इनका इलाज करवावे आए। तो इलाज होता है, तू यार बैठा रहा, छोट भरे क्या है जानता है? के पे बैठी भुइयां में? अरे हम नवा यार तू। केवल मेहरारू के बैठे की इजाजत है बस। वाह, कुर्सी दे देते। कुर्सी टूट गया है। अरे सुन बे यार, कहो, ता बियाह कै साल होई गया होई? माँ बियाह का? हाँ। होई गया एक और साल। दवाई दे दे जल्दी से, नहीं तो हमें मेहरारू फंसा ले। दे यार, एक लौंडा दे, नहीं दे यार बहन। लौंडा ना है, वहाँ मनसेधू है। ले, एका तीनों में से तीन तीन ढक्कन, तीनों मीटिंग पियाए दे। तीन तीन ढक्कन पी लेबू? हम पियब ना, हमका लगा वाली दवाई चाहिए। लगा वाली? हाँ। ले, लगा वाली दवाई। और कौनो दवाई चाहिए? पैसवा? रहा दे पैसे लेकर। जाए दे। का भा है तू का यार? जाए दे। का चाहत हा तू? ये हॉस्पिटल धर्मशाला खोल दी का? अरे रहा दे, 2 महीना और कर ले बस, माइनस में कर दे हमार सैलरिया, 2 महीना और बस। एम अब लिख देबे कि लेडीज को दवाई नहीं दिया जाएगा। काहे? हैं? काहे का? अरे और का, पैसा लिया ही नहीं देबे, तू नहीं लेता, हम का लेबे? हमरो तो लड़किया बच्चा है। का मुड़ी हिलावता गिदगिदान का? 50 ग्राम जीभ हिलावा का नहीं, मार जोन टुहनी में। ले दवाई जानता भैया, ले दवाई, एक सब पिया दे, लगाए दे, जहाँ लगावे क होए। ले, फिर चलियो कबो अगर आराम आराम न होए तो। अगर ना आराम होए तो उबे, आराम हो जाए तो ना उबे। अब की लेकिन इनका ना लिया के आऊ। काहे का? अब की अकेले आऊ। आराम ना होए तो उबू? हाँ। ठीक। काहे का निकाल ले? तबे तो ना आराम होए, तबे तो उबू, ले जा।